वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। मार के तोहार हाथ गोड़ तोड़ देब। हमार लड़का मारत है, तू खराब कइ धाई देत है। तू सरऊ ऐसे ना मनबे, अब हम पुलिस दरोगा लिया के आई, रुका रहा तू। हे साहब। का चाचा? तनी जल्दी से हमरे गाँव चला। का कर तोरे गाँव चली? अरे साहब, चला तब बताई। अरे चाचा, कौनो बात हो, कैसे बस चला चला करत है? अरे साहब, एक ठे गाँव के लड़का हमरे लड़का के एकदम से बिगाड़ धाई देत हौ। का करे हो? बीड़ी सुरती खियावत पियावत हौ, नशेड़ी बनाए दे, बिहान के पढ़ी लिखी ना तो हमार जिंदगी केथम होई? अरे चाचा, आपसे हम बैठ होके समझा देता, का करे हमें लिया जाते हैं हमें? अरे साहब, हमरे समझाए सु समझी, तू चलबे डेराई जाई सरवा, डांट देबे त मान जाई। चला। देख ले साहब, हमरे गाँव को है लड़का हो, जौन लड़का हमरे लड़का के सुरती खिया के, बीड़ी पिया के खराब कर दे देता हो। करे काहे इनके लड़का खराब का करते? अरे साहब, ये बहुत पुरानी परंपरा है कि छोड़ा तू। परंपरा ना हो, बताओ। साहब, हमार बाबा इन्हें सिखाए रहन कि हम बुढ़ाई जाब त हमें सुरती बनाए खियाई, एन हमें सिखाएन कि हम बुढ़ाई जाब त हमें ही सुरती बनाए खियाई। उहे परंपरा हमहू निभावत है कि हमहू बिहान के बुढ़ाई जाब त इनकर लड़का हमें सुरती बनाए खियाई। बहुत ज्यादा तो घरे परंपरा हो, तो मैं हम का कर सकीला? अरे मर्दा, हमरे लड़का के साहब ही खराब करत बा, कुछ ना करबे। तू जब ओके खराब करे तब ना। बस साहब, ये बतिया हो। चूतिया सारे।